घरे देवर, ना घरे नंद, ना घरे सास, ना हमार मर्दा घरे। कोई घरे नाई है। फगुआ लाग गा, होली आइ गा, केसे होली खेली? दुनिया के देखित है, सब होली खेलत हैं, दौड़ दौड़ उनके ऊपर रंग अबीर बहाई हैं, उनके ऊपर रंग अबीर बहाई हैं। हम का करी? वाह रे किस्मत हमार, हमरे जिंदगी में तो कोनो मजा ही नाई है। वाह रे किस्मत, कौनो मजा नाई है। कोई हइये ही नाई कि केसे हम हेरी, केहका हेरी, केसे होली खेली। वाह रे किस्मत, वाह रे किस्मत, का करी? बहुत बेकार किस्मत वहू आदमी के, वही मेहरारू कि जेकरे एक ठो देवर नाई है कि जे जाए लपटियाए लपटियाए तेकरे रंग लगावे, गाल मले। लेकिन का करो भैया, सब किस्मत किस्मत का ही खेला है और कुछ नहीं है। का कइल जाए, कुछ नहीं कह सके थे। चलो, का करी? जजमान, ये ओ है। जजमान, अरे है कोई घरा? आओ, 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 के है, के है, आओ। अरे जजमान, तू हियाँ बैठी हो? पंडित जी। हाँ, हम गए, बैठो, हम ही टहर आई। बैठो, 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 बैठो। अरे बैठा तो हइये हन पर। सदा सुखी रहो, भोलेनाथ करे तोहार बाल बच्चे सब खूब बाढ़े पौड़े। और पंडित जी? बस तोहार दूना रात चौगुना दिन करे। हाँ, वो तो सब ठीक है। हाँ। कैसे? अरे हम कहेन तनी चली टहल जाए जजमानी में यहाँ। हाँ। अब बहुत दिन होइगा ना आया ना, तो हम सोचेन कि लाओ चली जजमानी टहल वहल आई। बहुत, तब आई। बहुत, बहुत, भाई, हाल चाल ले आई अपने बाल बच्चे ना, अपने सब है ना। हाँ, बहुत ठीक। तो भाई हम कहें चली अपने बाल बच्चे के हाल चाल ले ली भाई। बहुत बढ़िया किहो पंडित जी, ऐसे बहुत बढ़िया किहो। ऐसे तो हर बप्पा रहे पहले। हाँ। अब हमरे जमाने में तो नाहीं रहे, लेकिन हमरे सास वास बतावत रही। हम तो नाहीं जानी थी, लेकिन हमरे सास वास बतावत रही, हमरे बूढ़ा हुए, हाँ, हाँ। कि ये पंडित जी जे आवत हैं हमरे हियाँ, इनके बप्पा वैसे रहे। अरे तो बच्चा, तोहरे घर भर जितना रहे, पुरखा आजा से लइके सब हमरे घर से जजमानी रहा। हाँ, हाँ, पंडित जी। और हम सब आवत जात रहे हमेशा। हाँ, पंडित जी, वो तो है, वो तो है, सब सुना जात है, हम तो नाहीं जानी। ठाने वाने तो भुलायो ना। ई कहाँ होइ सकत है पंडित जी? अब तोहरे अलावा और के रही हमरे यहाँ? अरे हम कहें जैसे कहूँ भुलाई जाओ। ना, ना, ऐसा ना कहो पंडित जी। नाही तो ये जाने सन कि हमें का भलैयो हर चीज है। अरे, एक कथा सुने के होई तो पंडित जी बस आपे के यहाँ और कोई नहीं। तो कथा तो सुन डारो। अब वही का सुनी, अब वही हमरे मलिको घर नाई है। तब अकेला अब कथा वथा नीक लागत है अकेला सुनत में। सही बात है, आ जाए तो मालिक के। हाँ। अब वो आए जाए तब सोचन ना कि सुन ले अब ससुर मरवा कहीं। और आप लोगन के दया से अब भैया जजमान हमार सुखी रहे तो हमहू सुखी रहबे। हाँ। अब जजमान निकले घर से तो कोई ना कोई कुछ ना कुछ देते हैं, जजमानी में यहाँ मिलते हैं, तो खाए पिए में खोई जाता है। हाँ। और का चाहिए? और परताइन के का हाल है? बढ़िया है, परताइन के हमरे मस्त ही हर चीज है। परताइन कहीं चले जाओ और जजमान तो जजमान टहर जाओ। बहुत बढ़िया। बैठा रहन घरे वल्ला बैठा रहन तो हम कहें चलो जाई टहर जाई। बहुत बढ़िया। तो महाराज जी, कुछ दक्षिणा चाही? अरे बच्चा, मिले तो बने, वाह भाई, मिले तो लेबै काहे ना? अरे जजमानी मान है तो दक्षिणा मिले तो लेबै तो जरूर है। बिल्कुल, बिल्कुल पंडित जी, बिल्कुल। हाँ, बिल्कुल। आपके अरे भगवान महाराज, बिल्कुल। सुनिया है। महाराज, आपके रे दुआ कृपा से ती सब सुनिया है। और मालिक हमरे पैसा बहुत कम। बैठा महाराज। हाँ, जाओ, लाओ, जाओ बच्चा, जाओ। बस आई सेकंड भर में। जाओ, जाओ। के जाने कहाँ चली गई मेहरून के घर में पिलाती तो पलो पलो के जाने का करे लागत है। कुछ समझे नहीं मिलता का करते हैं। अभी अइबे नहीं की, कितना देर हो गया है, अभी अइबे नहीं की नहीं है। और घरे हमें जाए के है, और मुहारा देखे के है। इन लुसुर लुसुर किहाँ ही घर में गई हैं, करियान बैठी हैं, निकलते नहीं हैं। बताओ, कहूँ ना आवत है, बैठी थन। अब लेहा बिना जाब ना, अब बैठी रह, बैठा रहबै। ई का, ई का जजमानी, ई का? अरे महाराज, पंडित जी, मने? तोका नाई जान पड़ता कि फगुआ है, पत्तरम नाई देख्यो है? अरे फगुआ है तो पंडित है तो फगुआ। अरे पंडित जी, फगुआ है शायद। हाय रे बाप। पत्तरम नाई देख्यो है? हम आए के राजा होई गए। बताओ हाल, ई हाल है परेशान करे। अब बताओ, तोहरे घर में मर्द नाई है, अब ये देखी तो का कही हमें? अरे पंडित जी, अरे यार तू हूँ महाराज, सब पुरान जमाना जाए दो, अभी नाई जानत हो शायद होली चढ़ा है। अरे तू पर जजमानी में बहुत बेकार काम कियो है। अब गली मोहल्ला में निकलबा ऐसे, जैसे हमें आदमी का कही है? अरे महाराज, महाराजो के बात, फगुआ लाग है, कोई कुछू ना कही महाराज। अरे फगुआ छोड़ो, गोली मारो, मने मारो मिठाई दियो, सब शरीर पूरा रंग दियो हमें। अरे फगुआ अरे लाग। बस करो पर जजमानी। अरे महाराज। अरे जजमानी, अरे है नहीं करे बुला रहा, यही गतिन हमारा तो घरा, कोई ना आई है घर मा, अब भाई कोई हमें का कही आई अरे है? तो ऐसे का होत हो? तब लाओ हमहू लगाई दी। नाही महाराज। अभी अब का है? महाराज, मने ये नहीं। अब तुमका सबका सब माफ है गलती, और हमें नहीं माफ है? अरे महाराज, सब नाई कीन जात, अभी ठीक हम लगाई दी हम तो। मने बताओ, बुढ़वा आदमी लगाए कहाँ पायो? कोनो जवान जहेल के लगावे दे तू कहाँ? महाराज, पंडित जी, फागुन भर बाबा देवरा लागे, और लीहा कटोरा का मांगे। फागुन भर बुढ़ऊ देवरा लागे, फागुन भर। अच्छा, तो हम जाइत हन भैया, ना हमें हो जाई ढेर, और तू हमका बढ़िया बनाई दियो है। ला हमहू लगाई दी जजमानी, अब जाई। लायो है? लाइन तो ना, तू लिहा ही दोनों में लगाई थी। हाँ, हाँ, हाँ। वही महका नाई लगावा जात। अच्छा, तो दक्षिणा से दियो। ई का हो महाराज? अरे महाराज, ई दक्षिणा ना होए तब का होई? ई दक्षिणा हुए? अरे महाराज, तब और का होई? अब होली चलत है, फगुआ चढ़ा है, तब ई का होई दक्षिणा ना होए तब? मिट गए हम, आई के मिट गए। अब्बे घर के गाँव लोगन निकलबे गाँव गाँव से बहरे, अरे कोई जैसे गली गली में का कही हमें ते? कोई कुछु ना हमें घरे पड़ताई कही है कि तुम तू यहाँ करे, तू बताओ हमें। हाँ, सोटा से तो मार लाठी पर से जाई हम लोग पर, सोटा। कुछु ना कही है पड़ताई। सब बच्चा अब हम चली थन। अरे, ये का कर पर तू बहुत बेकार आदमी हो। पंडित जी लगवा लो, अब हम तोहरे घरे नहीं पे कब हो। अरे, अब नहीं पे। अब जब तोहरे घरे मरते रही हैं, तब हम अइबे। अरे, नहीं पे। बड़ी बेकार में अरे, आओ दक्षिणवा ले लो। अरे, आओ दक्षिणवा ले लो। अरे, आओ दक्षिणवा ले लो, पंडित जी। आ गए पंडित जी। महाराज, वाह, पंडित जी, दक्षिणा बताओ, होलिया ना आई भा, आए हैं दक्षिणा मांगे। आ तब खूब सैहार रंगन है पंडित जी का, देखो तो हाथ पूरा लाल होएगा। और पंडित जी अब्बे देखो, गाँव भर में सबे पूछी, "पंडित जी के रंगा, पंडित जी के रंगा, पंडित जी।" पंडित जी किनका बताई दे, कौने जजमान का बताइए पंडित जी के जे हमें रंग दीन। आओ लो दक्षिणा, आओ लो, आओ लो, भगतई भागे दक्षिणा। पकड़ पंडित जी आपन धोती, भगतई भागे हैं।